प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल है भाई? बस सब ठीक बा। कैसे आए? गवा रहन घर आपके, तो पूछेन कि प्रधान जी कहाँ है, तो कहेन ट्यूबवेल पे मिले हैं। हाँ। तो प्रधान जी, आपके पास हम लेके आवा कि बहुत बड़ी समस्या आई गई बा। बताओ, कौन समस्या है? मेहरारू हमार नैहरे गई बा। हम ओसे आज गएन लावे, अउबे नहीं कीस, कहिस कि तोरे घर मा ऊ नहीं बना बा, का टट्टी खाना को का कहत ही? लेटरिन। लेटरिन, हाँ, लेटरिन बना नहीं बा। तो हम कहेन, भैया, हमरे पास ना पैसा बा, हम कहाँ बनवाए, बताओ, मजूरी करे वाले आदमी, 200 रुपया दिहाड़ी में कहाँ बनोगे? तो कहे कि प्रधान से मिलो और पैसा मिले तो जानो बनवा देता है। तो अबहीं तो कहाँ रहे हो? वहीं ससुररिया में तो रहन है। प्रधान जी, पैसा दे दियो, जाई हम बनवा लियो का। तो यस कहाँ पैसा मिल जाए यार? तो? पहले गड्ढा खोदाओ, फिर पैसा मिले तुम्हें। गड्ढा खोदाई? और तुम्हारे हाथ में पैसा ना मिले, खाता में जाए पैसा। जौन ऐसे गोल गोल दू ठो खोदा रहा था। चाहे गोल खोदाओ, चाहे चौड़ा खोदाओ। हाँ। खोदाओ का पहले, दो गड्ढा खोदाओ। ठीक बा। ठीक, चलिए प्रधान जी, फिर, हैं? जाओ। पैसा फिर मतलब कैसे मिले? अरे पैसा यार तोरे घरा पहुँचे ना। अच्छा, ठीक बा, चलिए फिर। पैसों के इतना पीछे काहे पड़ा हो? ठीक है प्रधान जी, हैं? पैसा भेजा देंगे प्रधान जी। जाओ, पैसा पहुँच। आओ, आओ मिस्त्री, आओ, आओ। देखो, यहाँ गड्ढा बना दियो, यहाँ। मिस्त्री, आओ, चलो, आओ, आओ। बड़ी आओ, फूटी है भाई। आओ, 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 आओ। आओ, देखो, यही क्या है? यहाँ गुमटी बना दियो। आए? यहाँ गोल गोल गड्ढा, दो गड्ढा, और यहाँ गुमटी बना दियो। अपन ऐसे, माने यही कह रहे, ऐसे हल ले। हैं? यहीं से, यहाँ से 4 फुट इधर नाप दियो, 4 फुट इधर, 4 फुट इधर। हैं? चलो बस, समझ गए, समझ गए। हाँ, हम खुद ही बुद्धि में बैठो। आज संझा तक तैयार करे के बा। 4 फुट इधर निशान लगा लूं। 4 फुट है भाई? ई फीता उता नहीं लगा दो मिस्त्री? फूक देहन जहाँ हम, हाँ। जान लो फीता फेल हो गया। ई का आवा रे? हाँ? ए, का ई नवा नाटक है? दादा, प्रधान के गवा रहन है। अपने तो? क्या बने? टट्टी खाना, लेटरिन। प्रधान के पैसा, पैसा मिले, पैसा। पगलान हो कुल घर। पैसा मिले दादा। बगले खाना बने, बगले टट्टी खाना बने। फिर तो नहीं मानिस, फिर नहीं मानिस रे, फिर नहीं मानिस। त कहि दिहन हियाँ खाना बनत बगले, हियाँ टट्टी खाना हमरे घर मा, हमरे जीते जी ना होए काम। बड़का पंडित बना हो, कोनो बेजा बाटे? हम बताओ तो हुआँ चली गई उनकी मम्मी नैहरे, कहें कि जब तक तोरे टट्टी खाना और लेटरिन ना बने, ना उबे हम। तो हम ना आवे, लेकिन हमरे बगल हाँ, तोहे कौन घाटा खाना बने, बगले टट्टी खाना बने, हमरे घरे ना होए, हमरे जीते जी, हम मर गए, ये तो बनवाए। बने तो ये, बने। बनाओ तू, बनाओ। बनोबो कि ना? बने मिस्त्री, टट्टिया बने। हाँ, तो टट्टिया अगर तुम्हें बनवावे के है ना, तो हमें मान लो संझा के 500 रुपया और दोपहरे हमें एक बंडल किसान बीड़ी और नाश्ता पानी। या बोले, या। या बात बोले। करथन ना, बात करथन, शांत रहो। हाँ, तो बतलाओ। और संझा के 70 रुपया वाला। बनवा लियो कुल घर तो जाना, बनवा लियो तो। ठीक है? मिले मिस्त्री, मिले। हाँ। मिले। दादा हमरे कहा दियो। हाँ, ठीक है, तो फिर देहो लाए के कमाए के। बने। हर चीज में तो दादा का सुहरावत है। जो बरबरा है ना, हम सुन नहीं पाए। क्यों नहीं बरबरा है मिस्त्री? पूरे एरिया में हमारा बहुत मान सम्मान है, सबसे हेड मिस्त्री है ना। तो बैठो, क्यों बरबरा है ना? बड़का जगधर होइगा है, आवा है। टट्टी खाना हमरे घर में बनाओ। यार, पता नहीं कौन मिस्त्री पकड़ लान हम कौन उठवा मा। इसलिए ये बुच्ची रात काऊ बनाइए हमार। बना दे तब वो 4 लाख परे हमरे, हमें पता बा। आओ बब्बू, गड्ढा खोद गया? का खोदी प्रधान जी, इतने बढ़ोती भी रहे के पंडिताई जागी बा, कहते घर में लेटरिन न बने। बताओ, ये गोड़े गड्ढा मा, ये गोड़े और केला छिलका बा, कब लुढ़क जाए कोनो पता नहीं बा। लेकिन पंडिताई झारे है। क्या है? वाह, नहीं दादा, हमरे पता नहीं कहाँ कथा वथा कहि के आए है। और हुआँ कैसे लेटरिन है ना, मैंने बताओ, मेहरारू हमार कहे, जब तक लेटरिन ना बनवाओ, तब तक हम अउबे ना। तो बनवबो कि ना बनवबो? बने भैया, बने, बने। तो 500 रुपया और एक बंडल बीड़ी किसान। अरे यार, पहले कमवा शुरू होइ देबो, बैठो तो अब्बे बनवाई थे। लाइ दियो पहले। बैठो, अब्बे बताई थे, बुलाई थे। हाँ, ठीक बा। और चोकराओ ना हमसे। हाँ, बैठो। केका पकड़ लावा हो? अरे, इतने हेड मिस्त्री हुए हैं, बहुत किसे को मिलते ना है मिस्त्री है। कौने हालत में भाई, कौन तोहार लेटरिन बनाई? ए! गड्ढा तू खोदो, देखी थन के का करता, हम खड़ा नहीं है। गड्ढा खोदाओ अब्बो। तू उधर हमरे घर में उतर दी हो, बबू जान लियो। बड़का प्रधान होइहैं, अपने घर का होइहैं। अरे तो खोदे दो ना प्रधान जी, हम का चूतिया ना बनावे के जान लियो। हम चूतिया बना के अरे का बगल खाना बने तो बगल टट्टी खाना बनोगो हो। बने लेटरिन, प्रधान कहीं ना, या मिस्त्री लेके आवा ना, 500 रुपया इनका समझ के एक बाटे। बने लेटरिन का बनाओ प्रधान, बनाओ, लेटरिन बनाओ, बनाओ सब भाई। देखो प्रधान जी, लेटरिन देखो। बनाओ। दादा उठो, उठो, उठो। नरक के बाटे। बनाओ लेटरिन, हमारे ऊपर से, हमारे घर में टट्टी खाना ना बने। बुढ़ौती बेरा है हमारे, एकदम नरक के बाटे। बैठ के बात करो, बैठ के। कोई भरोसा नहीं है, कब लड़िया उलार बैठ के बात करो। हमारे तो बैठ के बात करो, बैठो। हमें 500 रुपया और एक बंडल बीड़ी। बैठो। टट्टी खाना हमारे घर में ना बने। दूर हटाओ। 500, जानते हो ना? अरे मिस्त्री, पहले कमवा शुरू तो देबो। हाँ, शुरू होए। शुरू तो देबो पहले कमवा। शुरू होए। बैठो तू। बैठा। 500 रुपया। दादा, काहे नहीं लेटरिन बने देत हो? भैया हो, हमार बीत आई, बगले खाना बनत है, बगले टट्टी खाना बने हो। हमरे घर मा बगले खाए, बगले हगे। एक तो ये इसे 11 बजे सोए के उठत है, मेहरी आए के बाद जब से, ओकरा बाद वही उठाए, बगले हग लिए। लेटरिन ऐसे बनवाई जाते हैं घर घर कि जगह जगह रोड पे केहू टट्टी ना करे। बहू बिटिया अपने घर के हैं, ठीक है, घर से अलावा घर में जाए टट्टी, बहरे ना जाए कि दो चार लोग वहाँ निगाह गाड़े बैठा रहत ही। सफाई बहुत जरूरी होइ गई भाई। लेटरिन बाहर करे से गंदगी, बीमारी तरह तरह का होता है। ये लिए सरकार योजना चलाए है। दादा, बाहर जाए से लेटरिन गंदगी हुआ तो वही माछी लेटरिन पे बैठा थी, वही घर के खाना वाना में बैठा थी, तमाम प्रकार की बीमारी हुआ थे। यही लिए लेटरिन आप बनवाओ। और घर घर देखो लेटरिन बन गया है, स्वच्छता अभियान चलता है। लेटरिन बनवाओ, सरकार का सहयोग करो, बीमारी दूर भगाओ। तो लेटरिन बने दियो, ठीक है? बनावे। ठीक है ना? वही मेहरी जाती मरा है, मेहरी नहीं आवत बा। मंगावे मेहरी। भैया, कौनो वजह से नहीं आवत बा, लेकिन हमें 500 रुपया और एक बंडल बीड़ी। यका के हंस पकड़ लाला हो यका? 500 रुपया, 500 रुपया मांगत बाटे भाई। 500 रुपया। कैसा कर्जा ले हो का? 500 रुपया। गुर्राओ ना हमसे। अरे तुमसे बड़ा काम करबे तो। रबिया सरबिया बेवड़ा सेवड़ा पकड़ लाए हुआ। एक नंबर का काम करी, हेड मिस्त्री होई, पूरे गांव का तुम्हें लागत बा, देखाई मत तुम्हें लागत बा। पहले ही सफाई बकना। ये गंदगी है। मिले। लेकिन ये 4 दिन के अंदर बन जाए के चाहिए का, तो जान लियो, नोटिस कर लियो। अगर 4 दिन के अंदर ना बना, तो फिर इनके खैर नहीं ना, जान लियो। बनवावे, जब सरकार ऐसी योजना चलाए है, तो मन दुई कदम हमहू बढ़ाओ। भले पुराने ख्यालात के आदमी है ना। अब आयो सही रास्ते पे ना। बनाओ बाबू, दादा, मेरे मान गए। अब 2 दिन में लेटरिन में रहो, अब मेहरारू लेके नमस्कार दोस्तों, आओ हम सब मिलकर स्वच्छ भारत अभियान को सफल बनाएं। स्वच्छ भारत, स्वस्थ भारत। भारत माता की जय। हमारे इस चैनल को लाइक, कमेंट और शेयर जरूर करना। सब्सक्राइब करना ना भूलें।